चला, अब जल्दी करा, जल्दी केक काटा, शादी के सालगिरह मनावा, चला। सालगिरह मनाई? हाँ, मनावा। सालगिरह मनाई? हाँ, मनावा। हे, या। साल गिर गई, होइ शादी के सालगिरह। का भौजी, कहाँ जात हू? जात ही ब्यूटी पार्लर में बार कटवावइ। अरे तू तो पूजा के थरिया ले जात हू, पूजा करके, झूठ बोलत हू। जब जनतइ हउ कि हम पूजा के थरिया ले जात ही मंदिर पूजा करे, त का पूछत या? अरे बताइ देना सही से। हर हर महादेव, जय भोलेनाथ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। भगवान, ई हमरे साथे काव कइ दिया? जब हम कुंवारी रहे, तो हर 16 के सोमवार रहत रहे व्रत कि हमें बढ़िया और अच्छा पति मिले, लेकिन हमरे नसीब करम में तो एकदम बेवड़ा पति लिख दिया, शराबी, जौन हमेशा पी के हमेशा लोंड रहत है। हमार कौनो बातें नाहीं मानत, ना कौनो बात सुने। तबो हम तोहार देखा पूजा करब नाहीं छोड़े, आज तक तोहार पूजा करत ही और जिंदगी भर करत चली जाब। आगे देखी कि हमरे करम में का लिखत है। बस भगवान, तोसे इतना विनती करत ही कि हमरे पति के एकदम बढ़िया कइ दा, ऐसा अपन जादू चलौते ना ताकि वो दारू पियब छोड़ दे। भोलेनाथ, जय प्रभु। का पतोहू, जब देखा तब तू परेशान होत रहतू, हमेशा पूजा पाठ करतू, लेकिन ऊ ससुरवा सुधरे ना, हमेशा पी के उल्टे रहत है। तो काव करी बाबू, हमार बचपन से आदत है पूजा पाठ करे के, हम पूजा पाठ ना छोड़ सकी, ठीक है? अरे पतोहू, तोहरे पूजा पाठ करे कोनो मतलबो थोड़ी, चाहे तोका माना ही जाने, नाही तू सर केवल दरुइये पिए थे ना, तोका माने न जाने। हम काव करी, देखा बाबू, हमरे करम में जौन हमरे भाग में लिखा है ना, ओतना ही होए। पूजा पाठ करे से उनकर दारू गांजा शराब ना छूट जाए, जेकर जौन इल्लत है ना, उ रहबई करे। अच्छा ठीक बा, ई सब छोड़ा, जा उनका हेरा ससुर के, कतौ पी के उल्टा होई, अबे सुबेरे से खाना ना खाए बाटेन। बाबू, आज हमरे शादी के सालगिरह है। सालगिरह है तो हम काव करी, यहाँ ढोल बजवाई, नौटंकी करवा दी, ऑर्केस्ट्रा करवा दी? ढोल नौटंकी ऑर्केस्ट्रा करवाई जरूरत नाहीं ना, केक मंगवाई दा और माला मंगवाई दा और जौन बाटे ना साग सब्जी लियाई, पूरे गाँव के हम सोचत है खियाई दे। फिर एक खर्चा बढ़वा देहु तू। खर्चा मन कौन आयो, अब साल भर में कई बार तो आवत है सालगिरह। अच्छा जा, उनका हेर खिया पिए, हम व्यवस्था करत बाटी, जा। बिट्टी, ए बिट्टी, हियाँ आवा। का जानी का करत रहत हन दिन भर। हाँ, का हुआ है? तोहार भैया रोड पे शराब पी के उल्टा है, चलो उनका पकड़वा लेता हूँ। अरे हम ना जाबे, जा हटा। अरे सुनबू तो? हाँ, का हुआ है? का हमेशा रस्सी की तरह ऐंठत बर्रत रहत हूँ? तो का रस्सी जनात है? हाँ, नहीं तब चल के पकड़वा लेना उनका, अकेला हम उठाए ना पाऊँ, उनकर इतनी भारी शरीर या है, तोहें पता बा ना, अकेला हमरे बस की बात नहीं है। पहिले सुना, अगर कुकुर रहत है, एक दुआरे खड़ा रहत है ना, मनई दुरदुरा देत है ना, उन्हन दूसरे दुआरे चल जात है। थोड़ा समझ में ना आवत, ना जाब ना। तो हम कुकुर दिखात ही? अरे मतलब हमार कहे के मतलब उ है, हम ना जाबे, जा निकला। अरे काहे के ना जाबू हो, तोहरो भाई हन। अरे हम ना जाबे, चलब ते कई शर्त पे। कौन शर्त है बोला? 100 रुपये देबू तब। का? 100 रुपये देबू तब। केथक मोल भाव करती है जना, हम सामान खरीदे जाते, 100 रुपये देबू तब। अरे हम जाब ना, अगर ज्यादा बकवास करबू, 100 रुपये देबू, चली चलब। अबे पैसा ना, फिलहाल पहले चला उनका पकड़वा के छिदा के लेके आओ, रोडी पे पड़ा है ना दिग्याड़ू। नाही, तोहरे पर रच्चो भरोसा ना, 100 रुपये देबू कि नहीं? चला, एक बात दे देब। तू अपन कसम खा देबू? हाँ, हम अपन कसम, चला। ठीक बा, जल्दी। चला। आवा। यह देखा नदी गाड़ू हियाँ रोडे किनारे पी के पड़ा बाटेन, आ मुँह बाएं हैं, कौनो कुकुर आए हक के मुँह में चली जाए। रोडे किनारे बाटेन, कौनो गाड़ी साड़ी चढ़ाए दे, निपुर जाई। हम जो ना कुंवारेपन में ना 16 सोमवार बरत रखत रहे, निर्जल उपास रहत रहे। हमार मम्मी कहाँ बिट्टी पानी दाना पी ले, ओकर हम कहे नाही, हमरे मन में त अंदरे अंदर चलत रहन कि हे भोलेनाथ, खूब बढ़िया दुल्हा द्या, खूब बढ़िया दुल्हा द्या। जब जाई जल चढ़ावे ना, तब यही कही, भोले बाबा, हमरे किस्मत में खूब बढ़िया दुल्हा द्या, ताकि ओकरे साथे हमार जिंदगी हंसत खेलत गुजर जाए। भले तो कैसे मिले के रहे। लेकिन भगवान तो ये किस्मत में उल्टा कइ देन, बेवड़ा दुल्हा दे देन, बेवड़ा जो नदी का हमेशा पी के पड़ा रहे, ना मेहरारू ख्याल, ना माई बाप का ख्याल, ना घर दुआरे ख्याल। हे, उठा बेटी, हाथ लगाओ। 100 रुपये ला दा। हाथ लगाबू कि नहीं? उठावा। अरे बाप रे। कितना वजन बाटे की रहवा? नदी गाड़ू तोरा कुछ होत चेत बाटे कि नहीं? हमेशा जहाँ देखा वहीं बेवड़न की ना कुकुरन की ना पी के पड़ा रहबा। आज तोहे कुछ पता बा का हुआ है? हमका सब पता है, फालतू जिन बोला है। हाँ, बताओ का हुआ है? आज अपने गाँव तेरही आए, पूड़ी खाए जाए के है शाम के। हाँ, तू तेरहीन बरे मरत हा कुकुरऊ हो। तेरहीन आई ना, आज हमरा शादी के सालगिरह बाटे। अरे भगवती लूटे। साल गिर के उठाई ले। कैसे उठाई ले? हमरे तोरे शादी के सालगिरह है, एनिवर्सरी I हमार तोहार। अरे साफ साफ बोल, अंग्रेजी जिन पादू। अरे हमरे तोरे बियाहे के एक साल होई गवा आज। हाँ तो एक साल हो, लड्डू बांटा। लड्डू कैसे बांटी? तू तो पी के पड़ा बाटे। लड्डू ना, केक, केक जा लेके आओ भैया, जा केक लेके आओ, चॉकलेट फ्लेवर। तै का चाहते ये का बताओ? सुना। हाँ। हम चाहत ही तोका चला घरे पहुँचाई दी, तू घरे लेट जा, हम जाई बजारे जोन है ना, केक फेक लेहे आई, काहे तू पी के एकदम बेवड़ा बोल रहा, तोरे होश चेत कुछ बा नाहीं, तो हम ही जाब बजारे। तोन्ने हमका छोड़ दे, ठीक बा, हमरे सब होश चेत बा, हट। नाहीं, गिर जाबा तू। हम ना गिरे, हट। हमका बेवड़ा समझे है? हाँ तो? अरे, अरे। कहा तो तोरे होश चेत नाहीं ना। हट, हमरे सब होश चेत बा। हे भाभी, ले चल घरे, गोला रहता, एकर कुछ ना होश चेत बा। हमरे सब होश चेत बा। और छोड़, ठीक बा, बाजार तैने जाबे, बाजार जाबे, कुल लवंडा सारे तोका देखी कहीं, वाह क्या माल है, क्या आइटम है। ठीक बा, मेहरारू हमरे घरे बाजार ना जाती न, हम अपने पूरा होशो हवास में बाटी, बाजारे हम जाब। नाही स्वामी, तू रात बाजारे जाए, तू बाजारे हमका छोड़, हम अपने होश में बाटी। अरे, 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 अरे। गाड़ू, खाली बस चल्लात हा, भैंस वैंस की नहीं। अब हम तै छोड़ हमका, हट, हम सामान लेके आवत है। का का चाहिए, एक बताओ। पहले हमार बात तो सुन ला ध्यान से। हाँ। अब वहाँ रोड पे ऐसे जाबा, लड़बड़ा के कोनो गाड़ी आई, मार दे, निपुर जाबा। अरे ओका छोड़ा, केक लेके आए, नमकीन लेके आए, टॉफी लेके आए, बिस्कुट उस्कुट कुल लेते आए। तो चुप है, तोका का चाहिए? हमका वही केक चाही और दू ठी माला चाही और जोन है 10 किलो पिसान चाही, सब्जी उब्जी चाही, पूरे गाँव खियावे। ये देखा है, पगला की हुक्का माला का करबू के हमारा बाटे? अरे मरा नाई। हट, तन्ने जा घरे, हम जाते बाजार लेके आए सामान। अरे तू रास्ता में कहूँ एक्सीडेंट उंट आपन कई लेबा, होश में ना आई यहाँ। पागल समझे है का? अपने होश में बाटी, ठीक है, हम दारू वारू ना पिए ही। नदी गाड़ू वहाँ नरिया में पलट जाबो, हर जाता आता। जब तू दारू ना पिए रहत, तार बाप पी के उल्टा रहेन है। देख, हमका भुकवाओ जिन, हम एक दाईं ना सौ दाईं कहते, हम दारू ना पिए ही। ना पिए, हाँ? नहीं। होश में, हाँ? हम अपने होश में बाटी, तोन्ने जा। भाई, हम सामान लेके आवत है तोरे शादी के सालगिरह के। चल, जा, जा, जा। हाँ, जा। चल। अरे, जा। देखा, देखा, कहाँ तई? कुकुरा के की तरह चेत में ना आई होश में, होश में, होश में गिरा हो। हम अपने होश में बाटी। उठा, उठा। अपने होश में बाटी। अबे तक नाई, अबे तक कुकुरा नाई मानत बाटे कि दारू पिए ही। पूरा कपड़वा गन्हवावत है हमारी गाड़ू। अरे, अरे, नलिया का। हो जी बचावा। हम अपने होश में बाटी। कहाँ होश में होते तो ऐसे बेवड़ाईगिरी करते तू? चप्पल, चप्पल। हाँ? चप्पल तोरा बाप खिए बा, खड़ा हो। अरे। हाँ, नदी गाड़ू, कहे जाए सैलून में ककरी के बार बनवाई ला, लेकिन नाही, कुकुरा गन्हवाए रहे हो, मार पसीना दुनिया भर भरे बा मेरे हाथे, मार चिपचिपाई लाग। उठे के आवा। चप्पल। उठावा, चप्पल दिया तही तो काम उठा। अरे। हम अपने होश में बाटी। तोन्ने हमका छोड़ दे, अपने होश में बाटी हम। ए महाराज, तोरे आगे हाथ जोड़ दे, तू घरे चला, चला बाजार का सामान हम लाई देब। चप्पल कहाँ बा? ए, किरा हो या तोरे होश चप्पल। ना, चप्पल कहाँ बा? तू काव ले आउबा बाजार से? या चप्पल, या। हम अपने होश में बाटी। चला, इनका जा दी, मर गए होश में ही। तोन्ने जा घरे। हे भौजी, मारे चाहे फिर पर आओ, घरे चली आवा। सामान लेके आई थे। अपने होश में बाटी। ए, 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 बूढ़ा, ए, ए, कहाँ घूमत हउआ रंगा चुआ के? तोहका कब से हेरत बाटी हम? अरे, का हेरत है, कवन जौन है बादर फाटत है? अरे, बादर नाहीं फाटे, तोहे कुछ पता है? आज पतोहू के सालगिरह है, जौन तोहका कुल कमाई कमाई रुपये धरे रहे, जौन कुल पेटी में धरे बाटू, जल्दी से लेके आओ, जाए के बाजारे से कुल सामान वामान लेके आओ, क्या है? कैसन कुल सामान ले आवे के बाटे? अरे, केक, बिस्कुट, ओकर सालगिरह है, केक काटे आज। अच्छा, केक काटे। आपन तो भुलाना ही रहत रहा, पतोहू के बड़ा याद रखे है यार। मरे के जोगा, अइबे शादी के सालगिरह मनाबू, अबे नई नवेली है, ओके मनावे दे। अब पैसा लाओ जल्दी से। केस पैसा लाई? जवन कुल कमाई तोका दीन बाटी। अरे कमाई के दीन रहा, जना खन के गाड़े बाटी, पैसा कुल खर्चा होई कि? अरे खर्चो कहाँ खर्च होई गया बिना हमसे पूछे? तोसे पूछ के खर्चा करबाई? और का? कहाँ देखा, खर्च होई? हम अपने बहिनी के दे दे, अपने जीजा के दे दे रहे, कुछ पैसा हमार भाइयों मांग ले रहा, ऐसे ऐसे कुल खर्चा होई गया। अच्छा, दान के चौरा खोले बाटी हम, मेहनत कइके कमात बाटी, कुल पैसे तू दान कर देत बाटू, हाँ? कहाँ से आए केक बताओ, कहाँ से आए? केस कहाँ से आए केक? हाँ, ओको बताओ, कहाँ से आए? तू जा अपन काम करा, हम केक के जुगाड़ कर लेबे, जा। हाँ, तो संझा तक केक नहीं ना, तोहार मुड़ी काट देब, ओका फिर कटवाओ। हाँ, चला ठीक बाटे, कहि देहे ना, तू जा अपन काम धंधा करा, हम केक के जुगाड़ कर लेबे। हाँ, जा जुगाड़ कर, जा। हाँ, जा। हे भगवान, इतना टाइम होई गो, अबे ना बुढ़ऊ लेके लौटे में कौनो सामान ना, हमार मनसेधू ना दिख ग्याड़ू। मान ला मनसेधू बियलना है, पियलना है, कहूँ पसरा होई, टांग फैला, उनकर भरोसा ना होई कि नहीं, यही सामान लगे। लेकिन बुढ़ऊ समझदार है, उनका आवत जाए चाहे टाइम से। का बुढ़ऊ? हाँ। सामानो लेके आया? अरे, जब पैसे कौड़ी ना आए, त का लेके आई यहाँ, बतावा? तब बाजार में गए अपन थोबड़ा दिखावे? थोबड़ा ना गए दिखावे, गए दाँत दिखावे। दाँत दिखावे। अरे पतोहू, तू बिल्कुल चिंता ना कर, तहार सालगिरह आज मनाई जाए, मनाई जाए। जब तू सामान लेके ना आए, तो कैसे हमार सालगिरह मनाई जाए? अरे, हम कहे बाटी बूढ़ा के, सारा व्यवस्था करे बाटी। काऊ करे हैं व्यवस्था? अरे, पूरा जवन लागत है तोरे सालगिरह में, केक, मिठाई, नमकीन, कुल। बूढ़ा, ए बूढ़ा, आवा त आव। बूढ़ा का जनी कहाँ बाटिन? नमस्ते दीदी। नमस्ते भैया, खुश रहा। नमस्ते बाबू। खुश रहा, खुश रहा। नमस्ते माई। खुश रहा, खुश रहा। का हो पतोहू, पैसा कौड़ी बा नाय, सोचे रहे छोटा मोटा प्रोग्राम मनाई जाए, बोला लिहू अपने भैया के। हाँ, तो अपने भाई बाप के ना बोलाई हम? अरे, जब बड़वार पार्टी कही जाए तब बोलावतू, अबहिं बोला लिहू। अब कौन बड़वार पार्टी होए, तोहरे लड़के होए तब बड़वार पार्टी होए। ए बूढ़ा है, जा लेके आओ कुल सामान वामान तो। वो भी तो बोलाया है। हाँ, और का? अरे, तो कह दियो तो लेते के आई होती। अरे, तहार गोड़वा थक गए यहाँ होते हैं। अच्छा, अम्मा तोहर संती बाजारे गई रहिन का, मजे के सामान वामान लिए हैं? हाँ, तोहरे अम्मा के सस्ता देत है ना। अच्छा। हाँ। अम्मा कोनो अफेयर ओफेयर है का? अफेयर का होत है? माने चक्कर। ना, ओकर चक्कर नाहीं होते। अरे, मतलब लव वाला चक्कर। दत पागल, अपने अम्मा के खिलाफ ऐसे बोलता है। ठीक बा, ठीक बा। भैया भले बाटे? हाँ, बाटी भले है। माई बाबू भले आए? सब एकदम चकाफिट हैं। खाली चोकरते ही हाथ गया, टेबल ओबल लगाउबे। रुक जी, महारानी लगावत बाटी। हाँ, लगावा जल्दी। हाँ, चला। ई का हुआ? केक है, केक। ई आटा क तू केक कटवाबू हमसे? अरे पतोहू, पैसा बा ना त काउ कह जाए, इहे काट के मनाई ले। हमरे भाई के सामने तो सब जे मारता मार बेइज्जती करवाई देता। हमार भाई जाए पूरे गाँव में कहे, हमरे बहिनी के जौन है, ओकरे एनिवर्सरी में जौन है, केक कटा पिसाने में। अरे हे भैया, ए, ई मोबाइल मोबाइल काउ करत बा लइके? ए, वीडियो बनाते, बना ले। ए भैया, ए, वीडियो वीडियो जिन बनावा और केहू से बताया जिन कि ना, हमरे हियाँ पिसाने केक कटा रहा। ले जाके अपने माई के दिखाओ भी यही ना। अरे भैया, बहुत बेइज्जती हो जाए। माई कह रहे हैं, कहीं वीडियो बनाए आया, हम देखब। समझता ना है तू, बहुत बदनामी होए हमार। अरे रच्चे बनवत ही, पूरा थोड़ी न बनाऊ। एक मिनट रुक भैया, अगर बुढ़ऊ तुम्हें बदनामी के इतना डर रहा ना, तो जौन है 200-400 रुपये केक ना लियाई पाया, हाँ? ए, जेबा में बा 1 रुपये हमरे, जेबा में बा, जवन लेके आई केक। चला काटा। अब ना काटब। काहे के? ओकरे साथे काटब। ए, केकरे साथे? अपने मनसेधू के। अरे, उ सरवा के तो पी के लोंड होए। नाही, वो तो वही में पूरे भरोसा है, वो तो मो आ जाई तो हम केक काटब, अकेले ना काटब। चला देखत है कब ले आवत सारू हम। हाँ, टक केक कटवावत है, नदी के आड़ू का क्या छुन्नी छाई ले बा। अरे, ई रिवाज आए हमरे सरकोरी के। तू बना ले बेटवा, तू अपने खिए ना। हाँ। हाँ। ठीक बा, ठीक है। ए, 20 घंटा वीडियो नहीं बने। ए, पतोहू जल्दी से काटा। अरे, आवे दो ना हो के, तब तो साथ मिल के काटब। अरे, ओके लखत बाटू, 1 घंटा में ना सार, 1 महीने में ना है। कतो पीसी के नाली में लोंड होए सार। अरे, चाहे लोंड होए, चाहे पोंड होए, लेकिन यहीं तबे हम केक काटब। अरे, ए, शांत रहा जा, बिना हमरा रहते से कैसे केक काट ले? हाँ, तू मजिस्ट्रेट साइन हो का? अरे, घरे के मालकिन नहीं, हमका नहीं बुलावत गया, हमार कोनो इज्जत ना का घरे में? हाँ, बड़की इज्जत घरे के वाली। मालकिन अब कर दिए कमात हुए, हैं? कर दिए कमात ही रे। अरे बाबू, तू कमात है ना? हम कमात ही। अब पतोहू काटा हुआ है ना सार। नहीं, हम इंतजार करब। एक लोटा अगर पानी न देने तो पिए ना। आ गए महाराज, आ गए। आ गया? हाँ, आ गए। कहाँ रहा इतना देर तक? हम वहीं पी के उल्टा रहे नाली में। हाँ, तू तो घरे सामान लिया भाई। अबहीं हमरे हल्का होश आए ने, तो हम कहे चली घरे अब। चला, अब जल्दी करा, जल्दी केक काटा, शादी के सालगिरह मनावा, चला। सालगिरह मनाई? हाँ, मनावा। सालगिरह मनाई? हाँ, मनावा। हे, या। साल गिर गई, होए गई शादी के सालगिरह। हाँ? अरे पगलेंडू, ऐसे नाही शादी के सालगिरह मनावत। दुन्नो जने जौन है चक्कू लग केक काटा, पकड़ा। निछान बकलोला, यहाँ सारे केक काट जात है। अब पकड़ दुन्नो मिली, पकड़, पकड़, पकड़। अब वो दारू के बोतल वोतल कुल लाई के आई हैं साथे। पकड़, हाँ। चला काटा। Happy birthday to you. Happy शादी, हैप्पी शादी। ए, हम इतना पागल ना है, ठीक है कि ना सम बाटी, हम कुछ ना समझ पाऊ। हैप्पी बर्थडे ना होए, ठीक बा? Happy anniversary. जना लड़के के यहाँ बर्थडे है। ए, बर्थडे ना होए? नहीं। ओके, का कहतन पतोहू अंग्रेजी में? यूनिवर्सिटी। हाँ। University. Happy university day. रुक जा, पहले बाबू खिया, बाबू को माई के। नहीं, अब पहले तोर माई का केक अपने हाथे बनाया दिन, अपने माई खिया दे। ए, देखा, बुढ़ऊ ने, हमार संती तू खाइला, अब जेकर रहत ना, ओका खियाई जात है। हम वैसो कम खाई थे। हाँ, खा, खा। हाँ, भाई, खियाई दे। अब तोर मुँह बंद। हाँ, दारू उतर जाए अगर हम एकर खाए, काहे से केक मीठा होत है। बिट्टी की है, बिट्टी की। बाबू। अम्मा, का रे, केकवा कौनो दुकानी पर से लाए रहे? ई के लाए रहा? दुकानी का ना होई। बस साला नकली केक दे भाई, सारे से आटा आवत बा। ए बुढ़िया, ए कौन दुकानी पर से लेके आई रे? हाँ? हाँ, कौन दुकानी पर से? जैसे आटा आवत बा, ई बताओ। अरे निरहू आटा ही है। नहीं, हम ना खाब, ना खाब। इनके दोस्त लोग दुकानिए पर से लेके आए हैं। बस, कौन दुकान पर? कौन दुकान? एनकर बुढ़ऊ के एक दोस्त है ने, वही हमका देहेस 800 रुपये के। अच्छा, तई बता, हमरे दोस्ते के कहाँ जाती रे? कहाँ जाती? अरे, गा रहे हैं। ई आटा ही है, आटा। अच्छा, ई तो घरे के बनवा केक लागत बा। हाँ, भैया सही पकड़ा। पैसा कौड़ी बा 1 रुपये सारे, दारू पी के अपना उल्टा रहा था। एक मारी तोर माई जुगाड़ निकार दीन है। हमार जई बार एनिवर्सरी पड़त है ना, तई बार सब जने ऐसे ही कर दीन, कहूँ केक न कटी, कहूँ एप्पी कोला लड़ाई, कहूँ बुढ़ऊ। पहले सुना, तोहार एको दिन और बियाह भव का? का? शादी के सालगिरह तोहार, मतलब, पहिला है ना? हाँ तो? हाँ तो किस कहत हो, जई बार आवत है, तई बार ऐसे करत है। ए, तो चुप रह, तू रानी टेंशन जिन ला, अब की बार लोहे के केक न कटवाए तो हमार नाम ना ठीक बा। लोहे केक? और का? लोहे केक तोहर बाप दाते से फोरी? मतलब कहत ही हम अब की बार ना बढ़िया केक कटवाउब, जौन होई तौन खत्म करा, तू जा घरे में। तू कुछ बोलबा? का हम बोले, हम तो कहा घरे चला, तोहार हुई मनाए उठे। जाते हम घरे फिर अपने, हाँ, चला। चल दीदी। बताओ, एक एक केकवा ले जा, जा। केकवा एक तू सब खा। केकवा एक ले जा, अपने नैहरे में सब बांट देहू, अपने माई दीदी, के। भैया रे, हाँ। तो जौन वीडियो मोबाइल में बनाए बाटे ना, ले जाए पूरा गांव दिखाए, कह दे, "देखा हमरे दीदी के हियाँ एनिवर्सरी पड़त है, सब आटा केक काटत ही, नाम खूब करे।" तो केथा खातिर बनाए ही, देखवाइन खातिर ना? हाँ। अरे, नाम के चक्कर में हमें बदनाम कर दिया बे सारे, वीडियो डिलीट कर दे सारे। कह दिए हमरे दीदी के घरे वाले बड़वार आदमी हैं ना, आटा केक बने काटत हैं, ठीक बा? ए, रिवाज आए हमरे सखिया के, जाना कि ना जाना? तब ही नाते वीडियो नो बनाए ही। हाँ, बता दिए रिवाज है। भौजी, हैप्पी एनिवर्सरी। अब आई एक रिपोर्ट दे दे। जौन मन में आओ तौन करा, तू चला घरे में। हाँ? हाँ। ए दीदी, घरे में चलबू? ए, का कलियम झांकता, जा अपने घरे निकल जा। नमस्ते बाबू माई। हाँ, नमस्ते, नमस्ते, जा, जा, जा। ए, कहा बूढ़े, ए, इतना प्यार से बनाए बाटू, खा ले तूने एक बार। बाबू, थोड़ा सा, थोड़ा सा। हाँ, खेल, खेल। हाँ। थोड़ा कहा, कहा, पूरा मुँह में ठूस दी। कौन बनाए रे? एक पैसे के निक नाई बेटा है। अच्छा, हमरे नाई सहूर पर तू सिखला नाई, तो हमरे बहिनी के सिखाई दे। ए, केवल बाजे मने घूमा तो सहूर नाई बेटा है। अच्छा, तोरे खूब सहूर बा। पहले सुना, माई केक ना खाए पाए, उनकर दांत में फांसी जाए। बुढ़ाई के दांतों कुल झरियो ना। दांतवा झरे ना, देखत ना यह दांतों का। हाँ। हाँ, ठीक है। ए, कल तोर बर्थडे है ने? हाँ। तो सोचत ही का दूसर केक मंगाई, ये धई दे बाटे, भैया ने कटवा दी भैया। हाँ, बुढ़ऊ, बहुत सही बात कहा है। अब पैसे के बच जाए। हाँ। हाँ, ठीक। जड़ से एकदम सोर धोई दे हाथ के, तू धोई दे ने। एक धई दे, हम आवत ही। हाँ, ठीक।